अरे, ये का भाई, आ रहा हमरे भाई, खतरा में लड़ा। भाई। अरे, हाँ? अरे, रुक रे। आए? बुआई ना आइगा? हाँ। खुआइगा? ये का भाई? देव, देव। बड़ा सम्मानित चोर रहा। जल्दी जल्दी फेंका उठाई। हाँ, जल्दी फेंको। का हो मंगरे, कहाँ चले हो? राम राम। राम राम। का हाल है? बढ़िया है। अरे हाँ, ना तनी काम से। हाँ, कौन काम? हाँ, काम ई है। हाँ। कि कहूँ हम खेत बटैया हेरत रहन। बटैया? हाँ। ये तो अबहीं तक कहा रहे, तमाम हमार खेत परा रहा। अरे तो गोहूँ वोहूँ बोई दे। अब गोहूँ वोहूँ तो जौन हम बोए रहा तो आपन बवायन, हाँ। खाली 2 बीघा बचा है। 2 बीघा बचा है? हाँ, 2 बीघा बचा है। बोआवे है कि ना है? अब बोआवे तो रहा, लेकिन अब कोई आए जाए तो हका दे सकित है, कौनो ई बात नहीं है। लियो बैठा, हम समनवे हम तोहरे। तो तू ले हो? हाँ। तो ठीक है, ले ले, का बोई हो? गोहूँ सोचित है। गोहूँ? हाँ। अरे तो गोहूँ और हम जौन है तो सब बोआई दीन है, 2 बीघा बचा है, तो वहाँ और कुछ बोतू तो ठीक रहा। तो और का बोई दी हम गोहूँ है, हमहू ठीक है, आदमी तू बहुत ठीक लागत हो। हाँ। और जाओ दोनों गबड़ के बोए लियो। दोनों गबड़ के? हाँ, बोए लियो। हाँ, दोनों गबड़ के बोए लियो। हाँ, ठीक है, तो दे दीन तू का। अच्छा, तब ठीक है, हाँ, दोनों गबड़ के बोए लियो। ठीक है, जाई तैयारी करी। हाँ, तैयारी करो। राम राम। राम राम। खेत पानी कहूँ मिलत नाई है। चली चौधरी साहब से कही, पैसा तो बहुत है, कही देखी कहूँ खेत पात हुए तो दिए बोई बैठाई। चलो चला जाए, चलो भैया देखा जाए। हाँ, कोई देखा, हाँ, है, है। अरे चौधरी साहब, राम राम। अरे राम राम, राम राम। और? ठीक है, एक ठो बात सुनेन नहा। कौन बात? बैठी तब बताई तनी। बैठो तब कायदे से हमसे बताओ। तनी कहूँ खेत हेरत रहन। खेत? हाँ। अरे लाही वाही बोए दी। तेल जानते हो कितना महंगा है। अरे तेल तो आकाश छुए है। सही कहो। हाँ। और तो कहूँ खेत पात होए तो बताओ। अब खेत पात तो और रहा तो हम गोहूँ बोवाई दीन नहा, और मगरे आए रहा तो 2 बीघा हमरे बचा रहा। तो वह हमसे कहे लागे, तो हम कहा जाओ, अगर काम है दोनों बिगहवा के तो दोनों गबड़ के बोए लियो। लेकिन तू लाही बोवे कहा था, लाही बोई हो लाहा? अरे जनते हो फार्मी लाहा आवत है बाजारी में यहाँ। अरे तो फार्मी लाहा तो बढ़िया होत है। एक नंबर तेल चुई। हाँ। हाँ। तो तेल तो चुई अब हम जान गए, लेकिन उनका हमें गड़बड़ लागत है। सुन्यो, जानत हो, मगरुआ के ना दिहो हो। हाँ? धनवा बोई ली, गोहुआ बोई ली, और बैठवाई ली, और एक जन के धनवो बोइस रहा। ये 5 कुंटल भवा महा। अरे। और लइगा 1 कुंटल दे आवा। हाँ। बहुत बेईमान मनई है, समझाई था चौधरी जी। अब बहुत ठीक बात कहे हो। सोचे समझे रहो। अब जैसे जौन होई, लाहा वाहा होई, वहाँ दोनों जने आधा आधा बांटी ले, मजूरी वजूरी जाए भाड़ मा। ये कहा तब उनका अब हम कैंसिल करी थे, उनका उम्मीद नाई लागत है कि वो बोइहैं। हाँ। और दोनों बिगहा जौन है, तू लाहा बोए लियो। तब ठीक है। हाँ, यही लाहा काल है हमार, बना रहा। काल है हमार ट्रैक्टर आई, ओका जोताई। वाह, तब तो ठीक है, जाओ तुहैं हम दीन। और संझा भरे में ओका बोई देवे। हाँ, हाँ, तो ठीक है। हाँ। बोई दे, तुहैं हम दे दी। अरे कहूँ ना आई है। हाँ, हाँ, हाँ। अभी आओ, आइबे किहन है। नहीं, नहीं, और माल बहुत धरा है। नहीं, नहीं, तू किसान मनई देखात हो, हमहू परखित है। हाँ। और जाओ, तू बोए ली। और पैसा रुपया भरती में टूटब ना। हाँ, नहीं, नहीं, टूटे वाला तो उम्मीद तोहार नहीं देखात है। अब जाइत है, अब वहका सब तैयारी करवाई, बोवे बैठावे है। हाँ, हाँ, सब जाओ। नहीं तो देर हो जाए, पाई गन है तब। है भैया, हियाँ आओ। बताओ। खेत तो हम दे दीन है, लेकिन बुआई जब ना गा, तो हम जुर्माना ले लेबै। भर तो नाहीं गा है चौधरी साहब, हाँ। वो मंगरुआ। नाहीं, नाहीं, भरी वरी जाए के बात नाहीं है, लेकिन हम पहिलन बताए दीथे, गड़बड़ करिहो तो जुर्माना ले लेबे, दुगुना जुर्माना ले लेबे, ई जाने रहो। विश्वास नाहीं है आपका हमरे ऊपर, नाहीं, हाँ? विश्वास है, जाओ बुआओ, लेकिन बताए दीन है तुम्हें हम। हाँ, जाओ। यह खेतवा दीन चौधरी साहब। एकर ले आई तावा कटाई दी खूब बढ़िया, खेत बनाई दी, तब बोई हमन बढ़िया जामी तब। कटी तो बहुत बढ़िया। मंगरुओ खड़ा है। बढ़िया रही, सीधे सीध जोतावे। यह खेतवा होई का? पहिले हम ट्रैक्टर ले जोताई। हाँ, जोताई लेबै सब। काका, काका। का हो रे मलिंगवा? तू यहाँ बैठ के हमउनी करत हो? तब का करी बच्चा, बताओ? घरे कुछ खाए पिए खाए नाहीं। हाँ? हाँ। हाँ। कुछ नाहीं है? कुछ नाहीं। अरे अटवो नाहीं है? नाहीं है अटवो। और चौरा? चौरा नाहीं है। अच्छा, त चल घरे ना। हाँ। अब्बे कौनो जुगाड़ लगाइत है, चल तो। घरे। हाँ, अब हमहू चलित है, चल घरे। मुर्गी उर्गी देख। अरे, ई सोच के गवा, तो गन्ना ला दिया है, और कटिया ला दिया है वही पे यहाँ। जुअती भा, बहुत बढ़िया जुअती का बनाए दिहिस खेत। चली लाई बोई दी। जुअतीस मन हुआ तवन करे, मर्जी गन्ना ला दे, मर्जी जौन ला दे। जाई कुछ बिया उआ ले आई, तेके बोई दी। हमसे ऐसा का मतलब, हमार जुअती गा। हाँ, जाई खेतवा देखी, दइ दिन नहा जोताइन ओताइन कुल कि नाई जोताइन। जाई देखी कि परतिन परा है। हाँ, हाँ, नहीं, जोताई तो बहुत बढ़िया है। हाँ, यह बिगहवा बढ़िया जोत गा है, एक रहा तो यह बढ़िया जोत गा है। हाँ, हाँ, किसानी तो किहिस है भाई। ठीक है, बोवे और का, खेत तो बन गा है। अरे, अरे, ई तो पहिलवे वाला मनो जोताइस बहुत बढ़िया, उनके तो जुलबाना ले, लेकिन दोनों बिगहवा बढ़िया जोताइस, कौनो फर्क नाई है, खेत बहुत बढ़िया बन गा है। हाँ, अरे खेत का जवन ओझाव होइ गा है, इतना जोताइस बढ़िया। तो बहुत गरू है, एकर जल्दी पटकी मेढ़ी बोए वोए ली। अरे दादा, थाकी गए ससुरी नहीं गए। तनी रुक के बोई हम। थका लाग है बहुत बुरा। ये बाप हो बाप, कौनो बलुआ होई परी का? लाओ, अकेले जोर लगाई। अरे बाप हो। दादा रे दादा, बहुत गरू रहा। बोई दी यार, जोताई दिहन है। अरे साले। बहुत थका कौनो मनई हेरे एक बेरिया। जूता पहने हैं, हाथ नहीं करे वहाँ बोवे। खोली खाली है का? कौन हुए? अरे, चतई? मंगरू? भैया चतई? अरे, का हाल है? बढ़िया है, आपन बताओ। हमरो सब ठीक है, कहाँ? अरे, तनी यार ना, या बोवे, बोवे। बोवे? हाँ, अब तू कहाँ रहो? हमहू बोहिन आयन है। बोवे आयो है? हाँ। का बोवे आयो है? तू का बोवे आयो है? हम दोनों बोवे आयन है। दोनों? हाँ। ई नवा कौनो चीज है? हाँ, दोनों बोवे आयन है भैया, कही तो है। हम फार्मी बोवे आयन है। तो हम दोनों बोवे आयन है। रे का है बतइहो तो? तोहरे हम का है, तू बताओ पहले। अरे तुहिन बताई दो पहिले, कौनो वहाँ बड़ा उलाग है। तू केकरे में बोवत हो? तू केकरे में बोवे आयो है? मने तू केकरे में बोई हो? तो तू केकरे में बोई हो? हमें वहाँ बोई। हमहू यहीं बोइबे। तब मने का दोनों जने यहीं बोवे आयन है? हाँ, हमहू बोवे आयन है। ई कौने हिसाब से? जेके खेतवा होय, तेसे हम पूछ के आयन है। तो हमहू के दिहिन ही। दिहिन ही? और का? तो जोतायन हम है। ए भैया, मगरू, चला जा। का हो भैया चतई, ये सही बता। अरे यार, सही खड़ा हो। कहाँ सही खड़ा होई? ए भैया, हमरे ऊपर चार गुना जुर्माना लगा है, ना बैठे एका बोइब तो। जुर्माना? हाँ, हम ही बोले दो, या दाढ़ी में हाथ लगाई। भैया देखो, हमरे गोहूँ है ना, हम तोहरे दाढ़ी में हाथ लगाई? दाढ़ी है ना है लगाई हो का? अरे तो कुत्ते लायक तो है। बोले दो यार। अरे तो हमरे गोहुआ नाहीं है यार। अब ज्यादा होइगा तहार। तो तोहरा ज्यादा होन जात है, चतई। का हुआ हो? हाँ। का हुआ हो? यार, बहुत बड़का नेता। बहुत बड़की चीज़ ना होना। अरे, अरे, रुको। ये का झगड़ा हो दादा? अरे बाप। अरे? रे, माँ तो हमार दाम लाग गई। अभी हम चवन्नी गोल कर दी। चल, चल। ओ बहन के बा, क्या रे? अरे कुंडी लाग गा। उठाओ तसला, उठाओ, कपड़ा बटोर, कपड़ा बटोर। सब लालम बाजा है, उठाओ। उठाओ, उठाओ। रुक, रुक, दाँव है, दाँव है, निकल लीन जाए। लड़े, चल, लड़े दे, मरे दे इनका लोग। भाग सार, भाग। भाग ले। निपट ले। अरे, अरे रुक रे। आए? अठई रे, अठई रे रहा। चतई? मगरू फिर तू लुकवाइ लिहो। अरे बाजार, तू हमार लुकवाइ लिहो। तू हमार लुकवायो है। अरे लड़ाई में बाजार हम तब कहाँ लुकवाइ तब लिहो? भवा का? कौनो लइगा भैया? अरे क्या लइके चला जाई यार ऐसे? तू जानो, हमें का पता, तू हमें ऐसा ढकेलत हो। आपन धन के लइके ऐसे चला जाई? ई बताओ, चौधरी साहब तो ना उठाए लइगे? चौधरी साहब? हाँ। देखातउ नाहीं है कहूँ। देख, अठऊ तो कहूँ नाहीं है। हैं? गोहराओ एक बाजी। का गोहराई यार? अरे, हमार साँड़ घस मुँह से लिया। चलो हेरी, हाँ। गोहरावे के, चलो हेरी या लियो आपन। कारण सब बस, मार दे बाबा, चलो। नंगे चली, इज्जत बचाओ कुछ हमार। चलो। चलो, गा यार। हमें का पता भैया। सब तुहिन किहो है। तू किहो है। कौनो बोरा वारा तो नाहीं लादे है? तो ना है गोड़ो बिचो। नहीं है हो। नहीं। अरे? यार, 750 रुपया के लाही लाए ना। वहाँ खाली हमार 20 किलो गोहूँ रहा और नाहीं रहा रुपया तो 5 किलो लाए ना खदिया। बहुत बेईमान है, नाहीं चाहत रहे कुछ होइ जाए। आओ भैया। अब तो गवा। क्या लड़की? ए भैया। ए भैया, तो नहीं उठ। का हो भैया? ए भैया, हमारा इनके गठरी चला गा है, देखेउ है? हाँ, हाँ भैया, इतना बड़ा एक ठो लड़का रहा, एक ठो पुरनिया दिन मोछो से टोपी ओपी लगा रहा, उन्हीं दिन मिला लेके गया है। टोपी? तू लोग लड़ाई में बाजे रहे हो। कवन टोपी हो? कौन में रहा टोपिया भैया? लाल, लाल। लाल टोपी रहा। वो हालियो टोपी पहिन, टोपी हम्मे लोग का पहिनाइगा। अब चलो। अब हेरा हो यार। तई हेर रे, चलो हेर। हेरा यार। इधर जाओ तू। अरे मिला रे। अरे मिला। अरे नाहीं मिला, तुहरे करामात होए साहब। अब भाई तहार हम परान ले लेबै। तोहार मिला अरे बोलो। यार नाहीं है वहाँ। कहाँ गए हो? अरे वो वहाँ का हेरत हो? तू हुआँ गए हो। अरे वो बेचेगा होई कहूँ। हाँ? कहूँ बेचेगा होई, ये वहाँ हेरे मिली? ना मिली? अरे यार, चलो भैया। तो चलो कहूँ और हेरी। चलो आगे चलो। हे, तनी रुको यार, पेशाब बहुत बुरा लाग। तोहरी बहुत पेशाब लागत है। ए, रिसियाओ ना, कैले दे कपड़ा यार। बड़ा हैरान है हमार तो। कैले दे यार। जाओ, जाओ, करो, जाओ, जाओ। हम देखब ना, तू करी हो तो। का भा? का होए? कहाँ का भा? देखी आई? हैं? अरे, ये तो हमरे ही हुआ। हैं? हमरे ही हुआ। का है हमारे यार? गंधात है। करवाई दियो भाई। गंधात है। गंधात है। और का? अरे, वो हमार बच्चा जा, मिल जा, जा, जा। ए, जा अंदर पहिन के आ, जा, जा, जा। तो रुपयवा, रुपयवा सब। अरे, रुपयो रहा। अरे, 5-5 के नोट रखे रहने हमार। पाँच। हाँ। और 100 का एक ठोरी सिक्का रहा। कुछ है वही ना है वहाँ। जा तू बदल के आ। और जब लइगा तब बदल ले भाई करब। ए, होइगा? अरे नाही हो। चलो यार, चल। अरे खेतवा जाला हो किसनवा, खेतवा जाला हो किसनवा। चली खेतवा देखी कुछ बोइन ओइन कि नाही बोइन ओइन। हाँ? कपड़वा का पहिनी आयन, तब्बो नंगे बराबर ही हन। का करा जाए? अरे, ई तो हम जाने दादा हो। खेतवा ही वैसे पड़ा। ओका पाए लागी, ओका जियो। पता नहीं कौन लइका। उ मिल जाए ससुरवा ना, तो काटि बहाइ देबै। लागी। नमस्ते। मिल जाए तो काट डाली। ये कुल का कर थका हो? ए, ओका पाए लागी। अरे, ए, अरे, वो खेतवा भेजा हमार। बाप रे बाप। हाँ? अरे, का जय राम, जय राम चौधरी जी। जय राम, जय राम, जय राम। अरे, अब का बताई? हाँ। का होइगा? दूनो जने बिया लाइक धरा गा। हाँ। कौनो लइके भाग गा। यही में कौनो लइके लड़ाई में बाझा रहेन। लइके फुर्र होइगा। अरे, ये हम्मे चलो बताओ ना, और पीछे बताओ। कसकर तू जब बिया धरे बैठा हो, तब कसकर लेके भाग गा? अरे यार, ठहरे धरे ना, ठहरे, ठहरे। ये कुल कुछ नहीं, सुनो, ये सब कुछ नहीं। तुहुक दीन नहा खेत, तुहू लिहो रहा पहिले, और 5-5 हजार रुपया जुर्माना देहो, तब तुहें छोड़ब। 5000? हाँ, मने खेतवा मारे परती कर दे, जुर्माना न दिया हो। तोरे बिया म बाझा हन, कौन में बोला रहा? सुनो, हाँ। चौधरी साहब, आशा है। हाँ। बुआई ना आइगा? हाँ। खोइगा। ये का भा? सब गवा खोए। ये कसका खोइगा? का मतलब बताओ। तो दुई जन का का करे थी हम रहा खेतवा? अरे दुई जन का दीन ते रहा, जब तुहो आइ गए, इन्हो आइ गए, तो हम तो दई दीन ना। तो बोए करती दीन ना कि परती परा रहा करती दीन ना। तो ये बताओ हम्मे, हाँ। जब हम तोहरे हियाँ गयन, हाँ। तब तू जब दूनो बिगहवा हम्मे दे दिहो, हाँ। तब उनका चकरोटवा बोवे दिहो। ना, ना, तो झगड़ा दूनो दिहो रहा। रुक जा, रुक जा, बताई। मान ली तोहार उनके झगड़ा होइ गया रहा, तो हमसे बतावे के चाहिए, हम फैसला करी। तब तू आपस में झगड़ा करके हमार खेत परती कर दिहो। झगड़ा में तो सत्यानाश होइगा हमार। ना तो हमसे बताओ कहे नहीं, जुर्माना देओ। जतिया बचिगा कपड़ा वाले का। कपड़वा हुआ नरदहम मिला है। हमें जुर्माना चाही, को तोहरे दू जन झगड़ा होइगा रहा तो तू हमसे बतौतू। कौनो तोहार गलती है दोनों जन। सुनो, सुनो, कौनो बात नहीं, हमारो बात सुनो। अस है हाँ। कि पैसा तो है ना। हाँ। और जो अगर कहूँ मिल जात पैसा वैसा, तो बोए दे उधार बाढ़ी लेके। अरे तो उधार बाढ़ी लेके बोए दिया हो, अब पछरिन तो गा हमार। पछारी कहाँ भाई गा है? और का? भाई 2 दिन गवा है भाई। सुनो, रुको, आई थे 2 मिनट में। हाँ, हाँ, आओ। वापस कर देंगे। बहुत ठीक है। हाँ, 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 आओ। आज करा जाए। हाँ। कि बताई थे। हाँ। हाँ। जो आपै रुपया तू ही दे दियो। हाँ। बियजवा पई, हाँ। हाँ, हाँ। तो कस रही? अरे ठीक रही, हमें बियाज चाही। बियजवा चाही? और का? तो हम बोएगा जान लो। हाँ? बोएगा जान लो। तब ठीक है। लेकिन ई बताओ, कौनी ओर के बोईब? हाँ, अब ई बताए तो फिर ना लफड़ा होए। अब ई अपना दुई जने फैसला कर लियो। हाँ, कि के खाले रही, के ऊंचे रही। मंगरू भाई। लेकिन ई है कि हम दे देबे और सूत लेबे भाई। अब तू जाओ, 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 जाओ चौधरी जी, हम लोग बोए लेबे, परेशान ना रहो, रुपया लाओ। रुपया? अरे रुपया ना दिया, हाँ। का रुपया चाही, कितना लागत है? 10,000 दे दो। आप 5,000 दूंगे जन के। ठीक है, लेकिन सूत में गड़बड़ पड़ा, तो फिर जाने रहो। हाँ, सुतवा जोड़ी बताओ, कै रुपया? 20 रुपया सही करा लिया। बाप रे बाप। हाँ। यहाँ मिलत है 20 और 10 का हो? लो, लेकिन अवश्य बोए जाए चाही खेत। अरे, बेफिकर रहो, लो। अरे, ई दे दो, हम लोग बांट लेबै। अरे, 10,000वा है तो। हाँ, तो 10,000 है। तो लाओ। हम लोग बांट लेबै। लो, लेकिन खेत बोए जाए चाही। हाँ, ठीक, ठीक। हाँ, जय राम, बहुत बार। जय राम, जय राम। हाँ, ठीक, जाओ। जाओ, जाओ। अरे। जाए। भाई चतई भैया। देखो भैया। हाँ, बताओ। तू हमार भाई हो। और हम तोहार भाई हो। तोहार भाई, पड़ोसी भी होई दोनों जने। हाँ, हाँ। तो अस करो, आए? हाँ। जैसे अस मेड़ बांधो, तोहरे में खाल रहा है, हमरे में खाल रहा है। दोनों जन। हमरे में ऊँच रहा है। जैसे या देखो, या ऐसे खेतवा है 2 बिगहवा, और अस खड़ा मेड़ बांधो। हाँ। सीधे। चलो, चलो, बिया उआ कुछ लावे, चलो, घरा बांटा जाई, तब फिर चलो। जल्दी छीलो रे, जल्दी छीलो। हाँ, जल्दी जल्दी छीलो, तो हलिक हम और खेत अपन देख आई, बोइगा कि नाई बोइगा। चले मझिंगवा। मालिक पाए लागी। जियो, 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 का हाल है? जियो, जियो। आवाज उतरा काका। उतर। पाए लागी मालिक। जियो, जियो, का हाल है? मालिक, हाल चाल बहुत बढ़िया है। हाँ। अब आपक लगे आए रहे, तनिया काम रहा। हाँ, हाँ, तो बताओ। अरे, ई का हो गिरायो है जोन? ई मालिक? हाँ, हाँ। या ई होय गोहूँ। हाँ। और ई होय लाहा। अच्छा, अच्छा। तो यहाँ का हमार कौन काम? हाँ। ना हमरे खेती ना पाती। हाँ। तो आपके खेत पात है। हाँ, तो हम सोचेन कि मालिक से जाई बातचीत करी, गोहुआ और लहवा आप ले लो। हाँ। और हमें आटा चाउर दे देती हो। हाँ। हाँ, हमरे आज ओरान है, भोजन पानी कुछ है नहीं। अरे तो हम बताई एक बात। हाँ। अरे हम दुई जन का खेत बटैया दीन ना। हाँ। एक जने गोहूँ बोए कहिन ना, एक जने लाहा बोए कहिन ना, तो उनके लहवा जौन है तौन उ सब गोहुआ उठाइगा, तो ई वह तो ना हो उठाए लायो है। अरे काका के बात। हाँ? एक जने से बटैया लिहा कि हमें खेत दे देव। हाँ। वो दूसरे के दे दिहिन और बिया हम पहले ले आए, तब का करी काका? तो बीवा का करी? अब बीवा का करी हो? हाँ। हमें तो जान पड़त है कि उन्हीं कुल के तू उठाए लायो। चलो, सब तो डिसीजन लाई लीन का है। हाँ। अभी पूछो, गोहूँ के बोई रहा। हाँ, यहाँ पूछो, चलो। पूछो। ठीक है, ई सब तो तोहार होइ जाई, लेकिन अब रुके रहो, देखित है। एका लाए रहे 40 रुपया किलो गोहुआ। हाँ, हाँ। अरे तो बिया बहुत महंगा है। महंगा बहुत है मालिक। हाँ। अब लगाए। अरे का बेचारे हमारे दो आदमी के यहाँ बटैया दीन ना तो ने कोनो उठाए लेगा। और उतना महंग बिया लेके आए रहा। चुप ही रहो, सुनो। खेत हमार सब परतिन परा है। सुनो। हाँ। हाँ, कोनो उठाए लेगा। तो हम का करी, हमरे भर्ती नाई है जौन है। हाँ। ट्रैक्टर भरे तो हम कहा लाओ बीवा और लहवा तुहे दे दी, हम आटा चाउर ले ली। हाँ। हाँ, हाँ, ये तो मानित है। मालिक, अब तुम जल्दी करो। हाँ? आटा मंगाओ, चाउर मंगाओ घर से। ये कौन हो रे? अरे, ये का? ये कहाँ पाई रे? अरे, तू ही तो नहीं गठरिया हो रे, मना के दिया है आप? भाई, हम तो भूल गया। अरे, रुको, रुको, भाई। इनका क्या देगा है? अरे, ये हमरे लगा लेके आ रहा, कहत रहे, जाई थे हम लिहा। नहीं लाया है? हाँ, तो हम कहा, हमरे मनई के अरे, हम ही पूछे हैं ना, हाँ। फैसला तो होइगा रहा। हाँ। तो ई पूछे हैं ना कि गोहूँ बोई के लाहा बोई, तो या हम आज आवत है। अरे, ना धरा है सब। यह है, यह है और है हमरे कि मुखिया बनाया है। का बात है बताओ? मालिक। हाँ। अरे सुन ले बात हमरो। यह रहा? हाँ, यह रहा। हाँ? यह रहा टकला। मन टकला कला फूट जाए। हे मालिक। हाँ। हम तोहरे जेब में हाथ डाली। हाँ। जेबे? जेबे में हमरे जेबो काट ले जाबे, हाँ। वाह, देखो। अरे, ऐसे तो सुन ऊपर से। कहाँ भाग? कहाँ भाग? कहाँ लेके जाइयो? मारब तो हाथ टोपा उल्ट जाएगा। गलती भैया, हमरे, हाँ। हमरे, टोपा लगाओ। हमरे खाना नहीं है। देखा ले, चलो बंद कराई दी। हे, हाँ। मालिक, पाँव पकड़ी थे। नहीं, नहीं, चलो, सिपाही को फोन करो। हे मालिक, बड़ी मजबूरी रहा। अरे। तो हम जात रहे, तहरे गए। मजबूरी इनके बेचारे के नहीं रहा, इतना महंगा बिया लेके आ रहा वो। हम तो बेचारा हम तू यहाँ कर थो। नहीं। हाँ, का नाम है तोहार, बताओ। गए हैं। नहीं, नहीं, नाम बताओ का है? हमार नाम तो लल्लनवा है। लल्लनवा। तो एकर नाम है मलिंगा। अरे। हम गए हैं मलिंगा। काम ढूंढ है। अच्छा। मलिंगा। तो सुन लो। हाँ, सुनित है। सुनो हो। का हुए? का चोरा रहे? तो सुना, गहुआ? हमार लहवा। ए, हाँ। मालिक। हाँ। हम गए रहन काम ढूंढ है। अच्छा। ये दोनों जने हाँ। वही खेतवा में लड़े। हाँ। अब ये दोनों बड़ा हाँ। चक्कर रखा रहा। हाँ, हाँ। तो हम यहाँ कोई बुलाएगा। अच्छा। तो उठा लान हमार कौन हाँ। ये बोरा दोनों चकरोटा रहा। हाँ। और ये दोनों जने लड़े, हाँ। तो हम जाने कोई भुलाएगा, हाँ, तो हम लेके चला आए ना आपसे, तो मालिक हमार सम्मान करो अब। सम्मान करो। तो अरे ऐसे जैसे हमारे खेत पर हमार पर ये जो है तो सम्मान करो। मैं 2.5 किलो ना देब भाई। भाग, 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 पकड़, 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 पकड़। अरे, गोहुओं चोराए लावा, सब लहवो कहे कि हमार सम्मान करो। अरे, ई कतना बड़ा चोर है, हाँ? अच्छा, चौधरी साहब। हाँ? या रुपयवा ले लो। हाँ, या हाँ। गिन लो, एक्को नोट नाहीं निकरा है। अच्छा। अब ब्याज व्याज पर हम न लेब, हमार मिल गा, आ इनके मिल गा गोहूँ। उठाओ भैया। अरे, तू हमार पहले उठवाओ। अरे यार, बहुत मुरहा हो। साइकिल और रहा। अरे सुनो, सुनो, ये तो जितना हम दीन ना हो, उतने है। अच्छा, उतने तो रहबे करी। उतने तो रहबे करी। हाँ? हाथ लगवावा जाए तो। अरे हाथ तो लगवाए, लेकिन मिटाई दी, ई चोर जौन है तो उठाई के मारी सब। ले चलो, उठाओ। ले जा, बढ़िया खेत बोए, लेकिन। अब हम बोले ला, हाँ? हाँ। ये बोले है गोहू। हाँ, हाँ, ठीक। आपके पैसा आपका मिलेगा। अरे, हमें तो मिल गया, नफा नहीं दियो। जय राम, जय राम। अरे, हमसे कहा कि हमार सम्मान करो। अरे, ये तो बहुत बड़ा सम्मानी चोर रहा।